उ तो हइये, कहते ना, जौन बोवा रहा मनई उहे काटे थे ना, कि गेहूं बोए रही है, गेहूं कटिहैं, धान लगाए रही है, धान कटिहैं। इनका कहे थे कि हमका जिन बोला करा, इनका सबे पतोहियन का, हमहू सबे का ना ऐसे परेशानी होए। ई बतावा, का बाटे तू आया पिचाल करतिया, सिखवतिया हियां सबका? हम भी ना कबो मीजत ही भौजी घरे गोड़ हाथ तो है कि नाहीं? तो कहाँ मीजत ही वो सब जनी? कुछ करत ही? यहाँ दू दू जनी बैठी रहत ही, कबो न मीजे न खूने। आई थे इतना करी थे, हम सबे जात कहीं न कुछ देबो करा, न लिया, न द्या, न कुछ ना, उते त्योहार कपड़ा लत्ता दई देत हू, हम जानत हुआ पता पावत ही, गुनगुनात ही कि महंगी धोती देहे यहाँ। हाँ, हरामी थइये यहाँ, दुइनो मिले हरामी यहाँ। कपड़ा उपड़ो न हाथ उठ के धोवत है। कपड़वो ना धोती, हम धोई त का करी, कभी तो गोड़े के मारे चलऊ नहीं पाई। चला ना करती, जिन करें फिर ना तो फिर बोला, जिन करा ना तो फिर हमारी गति होए, ऐसे हमरो ससुरवा मा। जैसे हमार गति करत हैं, वैसे यहाँ दू ठे नहु के देखा, नहु का हाल होत है। चला ना करती, फिर जिन बोला करा, कई लेवा करा, ये आए के बाद दुखा सुनावे लागत हूँ, फोनो में बतावत हूँ, चली आई थे, तो ऊ बरे कहत ही बिटियन से बतावत ही। हाँ, कहत तो का करी, कथौ जिताने नहीं ने। बोलत रहत ही, सुनते दाई। छोटकनो जनी कुछ न करत होइहैं। ओहू नहीं करती, दुनो जनी के सलाह रहा, दुनो जनी कुछ ना करती। गोड़ पकड़े है, उठे बैठे ना पाई, तो बोला, जानत हो, कौनो चीज करबे नहीं करती। रहे दा बुढ़ाई नहीं, उनहु गोड़ पकड़े, जैसे दूसरे के महतारी करिहैं, तो उनहु बुढ़ाई नहीं गोड़ पकड़े। मनई कहत है कि घरहिन में रहत ही, सबके थउक अब सुविधा होइ गया, उ घरहिन में रहिहैं ही ना कि लावा जौन काम रहा, कई के जल्दी कर। कबो कबो मूड़ में तेल ठोकबे नहीं करती, पिरात रहत कि हेरी थनी, तुहू सब जनी के, तू सब जनी मीजा नहीं बंदना है, और नहु का कहत ही, कहत ही केतना दिन देखा रहत ही, केतना दिन वो करत ही। करे का हुआ, जब बड़कई न करे तो छोटकई देखी देखा, वो तीसरे वाली है, वो वैसे होई जे, वो नहीं देखी देखा। जब न करिहैं तो हमहिन सबे केतना करी, हिस्सा पूरा ये सबे ले, सब कुछ करें, ये सबे चली हम सबे। अच्छा, हमरे गुस्सा लाग जाए तो हमन बिटियो के है हिस्सा पूरा दे सकी थोड़ी। रहे द्या, हमका सबका भाई के मूड़ काट के नाही लेके है, लेकिन ना करती जिन करा, बोला जिन करा फिर। नाहीं त अइसन जैसे पतोहू गत करबू, वैसन हमरो गति होए। करा आपन मजे मजे, जब आए गई है, देखा देख ना जात है, करे के परत है। इन्हें दू ठी भतीजवा आए, इन्हन के माया लागत है, कभो कहती ना आज चली आवा। का कहिहैं, खाए बनावे के डेरात ही, कि अइहैं सभी बैठे बैठे खइहैं, घुसुर घुसुर बतलात ही दुनो जनी। हाँ, बतलात तो होबे करिहैं। आए ही फिर चली जाई भियान पर, ना कहिहैं कि आए हैं ठंडी मा, हमहिन चली बनाई, खवाई, कुछ करती ना, 8 बजे सोई। जाऊ, जब विदाई करब तो जाऊ, हमका सब जनी कौनो डर ना परी है। नाही कहिहैं, मनम कहतिन होइहैं। उन्हीं गदेलन के, दुनो गदेलन के हमरो माया लागत, उन्हीं का सबका करित है। मनम कहत होइहैं कि आए हैं, बेटवा तो, बैठी हैं, बेटवा जान ले, बेटवा यह ने, मुला पतोहुन हरामी है। देखा भियान पर हम चली जाब, बनवे खावा छुट्टी। दीदी, मीज नहीं होती है, सब्जी ला काट ओट के तनिक भून दे। मीजत रहे, मीजू ना पाए, हल्दी लेके चली आई, काट दे। पसंद तो आपन थइये है। सुनत रही का जिन हो? कतौ रही होइहैं, कान पारे रहत ही, सुनत होइहैं। ए बूढ़ा, तोहार बात होत हम ना सुनी, ठीक है कि नाहीं? हमका कौन जरूरत है तोहार माई बिटियो के बात सुने की है? तो मीजत यहाँ तो का करे, तू तो ना छू तो। औरत मीजत यहाँ 2 घंटा से मिजावत या, हमके मीज भे होइहैं, हमके दे दी सब्जी उब्जी तनी काट दे। हाँ, तो सब्जी काट देंगे, जब हमका मीज को खून काट दी ना भाई, संझा कहीं खनवा ना देंगे। बना ओना बनवे का है, अकेल बना ना पाऊ, जल्दी मीज उज ला, चला बनवावा। काटे पसंद तापी नहीं है। मीजत रहे तो लइके चली आई, उल्टा दाई करबो ना करती हमरे महतारी के, और जब करत रहे तो लइके चली आई सब्जी। तो हम महतारी कम ना है ना, जब कहित लावा कुछ बनाए डाई ना, कहिया रहे तो हमार बिटिया नहीं है बने, तू आउत पना बरा बिना दाल निकारी ना निकारत ना रही, तो हमहू ऐसे करबे फिर। जब तुहू गलती करत होबू तो नहू करत होइहैं ना देंगे। हाँ तो ठीक है, फिर चलते ही बनवे ना, जल्दी काट ओट ला, चला बनवावा, अकेल हम बनाओ ना पाऊ। अम्मा के पठवा त ये नहीं बनाई है, बनाई है। बनाई दे भाई, खाइहैं दुनो जनी बैठे बैठे। करो ना जाती करे घर कमो ना करती तो। बहरो नहीं जाते कुछ करे। न बहरे करे, आ जवाना भैंसी कोयर, न कोयर घास करे, आ दूध माठा है, जानत हवा, पावे तो बचबे नहीं करत, आ डेयरी दूध पठाई दी तो कहिहैं पैसा हमका द्या। और खवावा पतोहियन का, यही बारे कही पठाई देवा कर हमरे सबके लगे। पतोहियन का मार मारत हूँ, ऐसे में झुराबू तू। हम तो हरामी हैं सब जने। जब बहरो ना जाती, घरो काम ना करती, का मतलब है यहाँ फिर इनके सबके रहेन? कुछ ना करती। ना करती तो रहे दे फिर। गोरू कहीं बेन डारा। और दीदी भले बाटू? का भले, बिना करे कुछ खाए मिले, देखत कि हमरे महतारी के सेवा सत्कार ना होत है कुछ। का करी, तोरे भौजी ऐसे हइये बाटिन, हमरे बूढ़ा बाटिन, अपन खाई टाटियो ना धोतीन। अब बतावे लागत ही, दुख बर्दाश्त होत है, ये सब इनका घर करइन के चाही। उ तो बतिये सही नहीं है, मगर तोरे भौजी ऐसे नहीं बाटिन, लबलबाई हइये बाटिन, ओए का करें? बताओ, हमरे महतारी किस तरह करती, हमसे देखा देख जाए। अब कई दिन हम सबे हियाँ देखी कैसे करत यहाँ, कैसे ना सेवा सत्कार का कितना देखी हम। तोरे अम्मा कमो तो बहुत करत हिन, देखी फिर इतनी ठंडी पड़ती बा ना, मगर गोबर भर लइहे, अब बुढ़ापा हिन, गोड़े चल ना पौती, मगर मूड़े लाद के लइके जात हुआ खेते में बैगे दुआरे, हम सब बैठे उठे रही देखी थे। अब कौन पतो वही कि महतारी करत यहाँ ये बोझा ना थाम सकती, बतावा। अब पता ना, जैसे उनके महतारी सिखा के भेजे। चलो ठीक है, जैसे हमरे महतारी के साथे कर दिया है, वैसे कबो न होए। उ तो है ये, कहते ना, जोन बोवर हमने उहे काटे थे ना, कि गेहूं बोए रही है, गेहूं कटी है, धान लगा रही है, धान कटी है। इसी तरह से इनका कही थे कि हमका जिन बोला करा, इनका सबे पतोहियन का, हम सबे का ना ऐसे परेशानी होए। ना बतावा, का बाटे तू आया पिचाल करतिया, सिखवतिया हियाँ सबका? हम तो का कहते, ये कहते इनके तोरे भौजी बहुत काम करत हिन, देखी त खेते जइए, घास कटिए, गोबरो भर देते न। अब दू ठे गदेला बने, हम टाइम ही न पाबू तो का करबू तू? कौन पिचाल करत यहाँ? वैसे तोहरे बतिया से तो ना लागत आ तू हमारे अच्छा ही करत होबू कबो। तोहसे सास पतोह खुदे ना जमत, कबो रोज सुबरइन होत है, झगड़ा होत है, आया हमरे बूढ़ा कान धरे तू। जैसे करत गया का हम ना देखत ही, वो बताइए तो हम जानब। दीदी, इनका जानतू ना, बहुत हरामी यहाँ है, इनके घर में खुदे हमेशा झगड़ा होत रहा। अच्छा, ई बताओ, हम पागल यही का करत हूँ? हम कामे ना कर। हाँ, का करत हूँ बतावा? के करत घर कमवा सब? घरे कमो का, खेते बारी न जा, न घास कोयर करा, न जाओ, न भैंसी कनी दूध माठा अटत नाही, आ डेयरी पठाई तो उहू के बारे जानत हवा, उ करत हूँ, भुनभुनात हूँ। हाँ, खेते बारी ना जाए तो घरम तो करित, घरम के आवत घरम करे तो महू करित है, सिर्फ खाना नहीं बनाई बा। तो का जान के कहित करत रहबू ना, कमो करत रहबू, फुर्त रहबू जानत हो, ती बिना कहित काम करे जा कर। हाँ, फुर्त यहाँ जाए, फुर्त करे बाटू, मेल्हा मेल्हा ये काम करा ले, फुर्त यहाँ पहुड़ी रहा, ई करत रहा, ऊ करत रहा, ये मोबाइल देखबू हमेशा। अच्छा दीदी, 4 दिन से तू आया, तू जिन दुश्मनी मोल ले, सब्जियाँ ना काटत हो, लावा दे, हम जाते ही बनावे। अच्छा, के बनवावा पाना साना, ना हम अकेल बनाऊ, बनाऊ ना बताए। बनाई है ना, बनवा तो, बनवा तो हाँ नीक लागत है, हम अपने बनाई ना खाए मन बनाई है ना केहू। सब दिन अपने घरे बनाई थे, अपन बनवा ना मन कहत खाई है। देख ले, तोरे भौजी ऐसन बाटिन, अब जइहे ना हमरे घरे झगड़ा लगा दे, हमरे बूढ़ा कहिए तो आप तो ये हो जाई, बतलात रहे। हम अपने दूर से देखे तू आए रहो, तो हमके जाई हाल चाल पूछ ली तनी के। का कहबू, सब जानत ही, सब देखत ही। चाहे अम्मा पूछ ले, हमरे बूढ़ा कुछ ना करती ना अम्मा, सब हम करी था। वो तो जब से आई हम तबे देखत ही, 4 बजे उठत ही। चले चलते ही नहीं थक गए होइए ना निचुआ, जाई हमरे बूढ़ा के लगे। अरे कान पारे होइए, कान बड़ा तेज है। सुनती ना, हम चोराए के ना कही, चाहे खवइहे चाहे जी। चलते फिर आए दीदी। चला, चला, ठीक है। जावा लागत तो चली आऊ। ठीक बा। दुश्मनी तुहू लैलहू।